सढ़ुआइन हमरे आवत है ना। हाँ। तो हम कहे, "यार, जाई, हम लिया आई।" तो? हमका ना जाए देती हैं। हाँ। तो वो कहीं जा, तोहका कह दे, तो लिया आवा। हाँ। तोहका जब कहिहैं ना, हाँ। तो मना कह दे, कह दे, "हम जाबे न करब," तो हमका जाए के मिल जाए। ओने हमरे बहिनी ओहरे कहीं रोडो पर से लिया आवे के रहन है। चाबी दे, तुरंत जाते हैं। हेलो। हेलो। हाँ, बतावा का बा? कहाँ बाट्या? ए, घरे यही अपने हम। तनी तोसे कुछ काम रहा है। अगर मलाई खाए बिना पैसा मांगत हो, मेरे पैसा ना, बता दे पहले हम। मलाई पैसा नाहीं मांगत है, कुछ काम बा, तनी मिला हमसे। आए दिना में? अब तो का रतिया मिलबा? कहाँ आवे क्या है? आवा वही मोटे बगिया में। अच्छा चला ठीक है, रखा, हम आवत है हुआँ। हाँ ठीक है, आवा। किया चाचा? तोरे अम्मा ही। हमरे अम्मी तो के फोन करी। उनका ढील होइ गया, वह कसई गया तनी के। का? अरे जौने धोतिया सिखवावत ही तरवा उ है। अरे हमेशा ऐसे मजाक ना करा करा, बता देते ही। वैसे तू पूछते है, के या, के या? का बताओ, काहे मैंने बुलाया है मोटे के बगिये में? बियाह तय होई गे बा हमार। ए, तय होई गे तो बापे को अखन हमका बतउबो ना भन तय होई गया है। अब बतावत, बताए होते तो हम वो गाड़ी घोड़ा और गोला वाले के हम बयाना न दे दी सब। हाँ, तो हमार बियाह दूसरे से तय भा, तोसे नहीं। हमसे ना तय भा? नहीं। ई का भा, मतलब प्यार हमसे करत रहो, बियाह दूसरे से करत गया है? हाँ, तो लड़िका अच्छा मिला रहा तो बियाह तय कई देन ओका। ए, हमरे अंदर का भा खराबी जो हमको से अच्छा मिल गया लड़का? आ तू हाई स्कूल फेल हा चार दाई। तो मतलब तू पढ़ाई से प्यार कर दिया है कि तू वो शादी कर दिया कि हमसे शादी करे चाहत रहो, बताओ पहले। हाँ, तो वो अच्छा लड़का मिला बाटे, हमको पसंद बा, ई बिना पापा हमार तय करे। ई कहाँ की सब ये मतलब मेहनत के वो करे, ओकरे बाद फल के और ले आए। बतावत यह है। अमावस के रात तोका पता है, इतना हम तोका मिले के ताई, वो करे के ताई, कितना हमरे मच्छर काटे रहा है, इतना मेहनत के रहे, तब जाके तू हमका मिलो, ओकरे बाद तू बियाह दूसरे जात यह करे। अब लड़िका अच्छा रहा हा, सब कुछ ओके अच्छा रहा, सरकारी नौकरी बा ओके, तोरे का बाटे? ए, 10 ठी भैंस यह बतावत यह कम है का? हाँ, तो 10 ठी भैंस यह का करब, भैंसिया लइक तहार, ओकरे गाड़ी घोड़ा बाटे। तो गाड़ी घोड़ा है, गाड़ी घोड़ा बतावत यह, 10 भैंस यह 5 लीटर रोज सुबह शाम दूध देती है, बेचब कितने को जोड़ लेबू? नहीं, हम ना जोड़ब ना, हमका तहार भैंस चाहिए, हम दूसरे से बियाह करब, बस हम ये बिना तोका बोलाए ही। हमार जितना एक दिन के दिहाड़ी रहे दूध बेचे, तो उतना तो नहु न दिहाड़ी रहे एक दिन के। हम ना जाई, हम तोसे बियाह, लेकिन हम ना कर पाउब, हमार बियाह तय होई गे बा। ई बिना तोका बोलाए, हम कहीं बताए दी तोका। ये तो बहुत गलत करो, लेकिन ये थोड़ी होत है, का होत है, ये थोड़ी मान जाता है। हाँ, तो हाई स्कूल फेल हो, हाई हुक तो देखा करा। तो हमें कहा फिर पढ़ लेम ना, बियाह बाद पढ़ लेम ना हम एडमिशन कराई के। नहीं रहे तो पड़ेगा, हम ना करब बियाह। बहुत गलत कर दिया, जान लगा दे, हंगामा हो जाए बियाह में। कौन हंगामा कई देब्या? जहाँ हमार मन होई, हम हुआँ बियाह करब। एकरे मतलब हमका सेमीफाइनल से अलग कहे कि अपना फाइनल खेले जाती है तू? हाँ, खेला भैया, और का? ए भैया। के है? यार भैया, तोहरे गाँव में कतो लड़किया भा का ही? यार, हम आशा ही का, हम गाँव गाँव डिलीवरी करावत है सबके, केकरे गदेला भा, केकरे ना भा है। आशा के बात ना है भैया, हम नचनिया है यार, साथी लोग हमरे पहले निकल गए, ने हम पछड़ गए, धोती चला गए हैं। तो जा नाचा ना। अरे, मतलब पता तो बताए दे हमका। अरे भैया, हमका पता उता ना पता, हमार दिमाग जी खराब करा, अच्छा समझे ना है ना, मैं तोका एक हर की नचाए दे भैया, हमार खुदे ना सेट होता है, तो इनका यहाँ ना बाजा कान के हम। मतलब तोहका पता ना है कहाँ भाग के रही है? ना पता है यार, केकरे का भा है यार, जा अंते पूछ ले केहू से। ठीक है। कान के यहाँ चला आया, हियाँ पूछे, रोडे वाली किनारे क्यों ना पूछे क्या है? मतलब वो सब दिन भुलाइ गए हुए हैं, जब तोका गुप्ता खिया रसगुल्ला खियाए रहे अपने खुद पैसा के। कई ठे खियाए रहा, दुइये ठे तो खियाए रहे यहाँ। हाँ, तो दुइ रसगुल्ला कम है। ऐसे बताओ था, जैसे लगा था 2-4 किलो खियाए रहे हैं। गड़वारा में तोका चाउमीन, चाट, बर्गर इतना खिया रहे का। हाँ, तो 50 रुपये तो खवाए रहे हैं। अरे खवाए रहे, कितना मेहनत के रहे, गाड़ी तेल इतना हमारा खर्चा होत रहा, बैठा बैठा लिया जाते। हाँ, तो जब हमार बियाह हो जी तो उतना पैसा तोका दे देब, ले लिहा तू। नहीं, हमका पैसा ना चाहिए। अगर दिक्कत नहीं है तो हमने बाबू कह दे, एक काम करा फिर। का? हमारे की एक टेंट कर लें पूरा। अब हमार बाबू टेंट करे नहीं, तो टेंट ना करिहैं वे। मतलब इतना तोका ध्यान दे रहा, कम से कम टेंट तो हमार बुक कर ले रहा, हमार यही निकल जाए बिजनेस। मतलब प्यार प्यार अपनी जगह है, ओकरे बाद बिजनेस अपनी जगह है, टेंट तोका कर ले रहा हमसे। नाहीं, तहार कुछ ना होई, बस तहार पैसा जितना चाट चाउमीन के बाटे हम दई दीब तहार बियाह के बाद, जाने? आ जौन तोरे अम्मा समूह भरे रहे, 2000 ले रहे हमसे, ओका के दे? ओका जा अम्मा से मांगा, हमसे का करे मांगा? ले दे तू घर मांग के। हाँ तो जा अम्मा से मांगा ना, हम ना देब ओका। ना देबू? ओका हम ना देबे। काहे ना देबू? ओका हम ना देब, बस ओका जाए अम्मा से मांगे, यही बिना हम तोका बोलाए रहे। अब हम जात हई अपने घरे। अरे हमसे 1000 तो दे दे। कुछ ना दे। जा, कौनो दिक्कत नहीं ना। तोरे बियाह में ना 10 मनई खाना कम पड़िए बताऊ। और दसों मनई बेइज्जती करिए तो बाबू को दिखाऊ। प्यार हमारे का अथी एकदम। सब जने वही घरे में घुसी रही हैं, केहू जने ई न सोची हैं कि जाई भूसा उठाई दी, ढोई ली, इतना तेज घाम लागत है, मूड खराब होत है। ए भैया। खाए को दिन ची मुँह ए भैया। हाँ। यार, का दी केहू लड़किया बा का हियाँ तोहरे गौना में? लड़किया, हाँ, भत रहा है। का हमके यार नाचे के यार बोलावा रहे जो नाटे, और सथी वो लोग पहले चला आए, हम जो ना धोती उती कर रहे हैं। वो तो फिर बीत गया, निकासन हो गया। अरे यार, का बताई, ये मूड साला खराब है, अबकी सीजन हम नाचे नहीं पाए यार भाई, कतो कैसे करी? तो तू नचनिया है? और का? तू घरे भूल जाता है। अब का करी यार, आगे पीछे चलाए। अब पछड़ गिरे थोड़ा। एका पता करे के होए तो ओका प्रतापगढ़ महिला अस्पताल जाए के होए कि केकरे लड़किया बा है, कितना दिन बाद निकासन है, पता लाग जी। प्रतापगढ़ पैदल जाए के पड़े? ऐसे गाड़ी हो तो गाड़ी ले ले। एक काम कर, हमरे पास भैया गाड़ी तो है नहीं। हाँ, तो का करी हम? हम पैदल जाब, 9 दिन तो हमका प्रतापगढ़ पहुँचत लाग जे, का करब हम बतावा? कौन मुँह देखाउब घरे जाब तो? जौन मुँह है उहे देखाउबे, और कौन देखाउबे? अबकी सीजन नाचक नहीं पाए यार, एक पैसा जेब में खर्चा ना हमरे पास। वैसे नाच लेना, साउंड बजाए के घरे। इस मूड खराब है। कहाँ गऊ? का बाटे? खेते में भूसा भर धरे, एगो उठावे ना आ सकत गया, तू ही घर में बैठी है। का करी, रिश्तेदार फोन आ गया रहन तो। तोहरे रिश्तेदार मार धै ली ना, सीना तान घूमता है यहाँ। चलती मऊ ये भूसा ढोए ले जाती रिश्तेदारी, 15-20 दिन ना आऊ घरे। जा जहाँ जाए को, का सुनावत आ, जाओ नहीं अखिलेश के लिया आवा, फिर जा जहाँ जाए को। काहे उनका लिया आई? अरे हमरे बहिनी वो अरे आवत उन्हें के लिया आवे जाए का है। सड़ुआइन आवती हैं का? हाँ। तो रिश्तेदारी कैंसिल है ना जाब। हुआँ बताओ टिक के 15-20 दिन खाब ताना मारी है कि? चाबी दे गाड़ी यही सड़ुआइन के लिया आवे। तू रहा द लिया आवा, जा लिया आवा, नहीं जाइए लिया आई हैं। का भा हमका? तू तब के गए रहा लिया आवा, लिया के चला गए रहा गड़वारा चाट चाउमीन खवावे। अरे वो बहुत रद्दी है, का तू लिया के चला जाए ना, तो अपने अम्मा के जवाब दिहू फिर तू। उ उस तरह ना है ना, ओका हम जानी, जा तू लिया के बाद बताई। जात है। जा। का कोइला, तू हमसे शादी ना कइ के जान ला बहुत बड़ा हमरे साथे गद्दारी करे है। ऐसा का कमी रहा हमरे अंदर जौन तू हमसे ना बियाह कइ के दूसरे से बियाह कर दिया है? तोरे अंदर एक कमी है बस। का बे? ये चर्बी कम कइले तो ओका केहू न छोड़ के जाई। मारा भाई फाट जावा, उल्टा सीधा ज्यादा बोले बता देते ही। मूर्खन का है। तो का यार, उन्हें हमरे मेहरारू बोलाए तनी। यही दोपहरिया में? हाँ, काम है थोड़ी सी, जानता है? कितना महीने? सढ़ुआइन हमरे आवती है ना। हाँ। तो हमका यार जाई, हम लिया आई। तो? हमका ना जाए देती हैं। हाँ। तू कहीं जा, तो ओका कह दे, तो लिया आवा। हाँ। तो ओका जब कही है ना, हाँ। तो मना कह दे, कह दे, हम जाबे न करब, तो हमका जाए के मिल जाए। अच्छा, मतलब तू जाबे फिर लिया आवे? हाँ यार। अरे यार, तोहरे बिना दोस्त में तो इतना जान ला, सब कुछ के बिना तैयार है दोस्ती खातिर, समझा? चला ठीक है, तोहरे जैसे दोस्त हम हेरे न पाऊ। चला ठीक है, चला, चलते हैं तुरंत। चला। ऐसे चला चली कि कुछ और पहली? चला, चला, का हुआ, तू बियाह करे जाता है? आवा जल्दी, चला। आइए। हाँ भौजी के तुमने बुलाऊ हूँ। खा लिया है? हाँ, भरा है पेट, थोड़ा हल्का फुल्का बस। अरे वो मतलब ना है ना। हाँ। अरे मतलब वही समय है तोहार? अरे ले, पूरा समय है, बतावा। उन्हें हमरे बहिनी ओहरे कहीं रोडो पर से लिया आवे के रहन है। चाबी दे, तुरंत जाते हैं। अभी समय है, तुम मना कर दो, नहीं तो बाद में पछताओगे। चाबी दई दा तू हम पे भरोसा करा, लाजमी है कि तू हम पे शंका करा। ए गलत बात है। भौजी चाबी दो जल्दी। का भाई तू सब जना गौना 1 घंटा गावता, जाओ गाड़ी से उतर यहाँ लिया आवा देन का चबिया। है ना ले। ये तो हीरो होंडा के, हमको अपाची वाली चाहिए। का भाई? अरे, पे ना जा, बता, बता। अपाची वाली रहत, एकदम ब्रेक मारा, धक्का दे ऊपर रह जात ही, एक ब्रेक मारी, सार नहीं के ऊपर ना होते, वहीं रहत ही। चला जा भाई, तोका अपाची देब हम, अपाची एस मुँह लइके। पकड़ा चाबी। कहाँ उतरी यहाँ? वही रोडवा पे, यहाँ जा लिया के आवा। ठीक है, जाते। तनी जल्दी आया। A few moments later. ये जीजा, रोक दे गाड़िया। अरे घाम लाग गा, तई छहाई ले। हाँ। अच्छा, कहते सढ़ुआइन, हमका ना चिन्हत हबू ना? नाही, तोका चिन्हत तो नाही। याद कर, जब एकदम 10 साल के रहू, हियाँ आए रहू अपने जीजा के हियाँ, आ तोका साइकिल के डंडा बैठा के लिया गए रहे प्रतापगढ़ भाते, याद है? हाँ, याद आई गे। तब तो तू इतना छोट रहे, अब तो इतना बड़ा होइ गया है। लेकिन सढ़ुआइन, अबे बियाह हुआ ना भा हमार अबे। अरे, हम बियाहे के ना कहत है। हाँ। ई कहत ही तू पहले कितना छोट रहे, अब इतना बड़ा होइ गया। तू तो ऐसन कहत कि जाना हम पहाड़ के नीचे दबा रहे, पहाड़ छेद के बाढ़ गए रही, बतावत यह तू। अच्छा, कहते सढ़ुआइन? हाँ जीजा। कहत ही अगर जैसे लड़का लड़की साथे यहाँ, हाँ। अगर एद्धा उठाए के दोनों जने साथे पिपरे के पेड़े मारा, अगर पाती गिर गए तो जान ला रिश्ता पक्का हो जाए, तो कहा तो ट्राई कीन जाए हम तू। नहीं, नहीं, रहे दे, चला। पढ़त यह का तू? तब का? बे होशियारी नहीं है तू। चला जाए? चला। बैठा बा। अच्छा, ये बैगिया में का ले, मिठाई उठाई? नहीं। हाँ। अपने दीदी खातिर सामान ले, चला। जीजा बरे ले लेकर है। जीजा बरे का? लिपस्टिक। जीजा, बहुत घाम लागत है। जहाँ भाई रुके के छहात रहे, चली हुई फिर का? नहीं, चला घरे। चला अंदर उतरा। नमस्ते दीदी। नमस्ते। नमस्ते जीजा। नमस्ते। बैठा। बैठे। और घरे सब ठीक ठाक है? हाँ दीदी, सब ठीक है। चला ठीक है, बैठा, जाई शरबत उरबत घोरे आई पानी। शरबत का घोर देउ, जाई दुकान ठंडा पिया आई। भौजी, अबे यही का करी, लिया चला जाए दुकान पिया। अब आए तू लिया के जाबे। का भा, अबे बाटे चला जाए ना, समय ना रहे हमारे। रहे दा, ठंडा उंडा पिया जाए का, हम शरबत पियाए देबे। चला। आओ चला, पीछे पहले तोसे काम है तनी। हमसे काम है? हाँ। चला ला, चल जी। कहो रमेश भाई, सढ़ुआइन आए, पार्टी देवे का आज हमका तू? अबे पहले ई बता, जब तोहका हुआँ हम कहे रहे जाए जिन, मना करे, काहे गए तै? अरे सढ़ुआनी वाली बात रही त का करी? अब अखिलेश इतनो लंड थोड़ी है कि सढ़ुआइन लिया बने जइहें यार। अब हुआँ हम गाना गाए के हिंट देत है, जिन जा, जिन जा, आए? तबो गया तू? अरे लिया यार, का बेजा की है, बता, बता है। घर गया, होश में हो गया, बता देत है। का लखत ऐसे है? कुछ नहीं। जइहें हुआँ लिया आया भाई। बैठा रहे हैं, तनिक यहीं छोए रही बस। अबे बतावत है, छोए रही हैं, छोए रही ही। बात बताए जिन भौजी से, मारे तोहका। चला। बैठे, पानी वानी पी ले जाए। ले आओ शरबतवा। ई है कि आज बहुत मेहनत कई देहा तू। अब कितना बिना पिछोरन का लिया आई रहे हैं। ओ भौजी, आज कटहरे के सब्जी तोरे घरे बने का? हाँ। उहे कहते हैं, तनी खड़ा लहसुन हो दे दे डाले बिना, चूके बिना। अच्छा। चली घरे अब। अरे जा, हबे का हियाँ रात रुकवइया का अबे? सढ़ुआइन से मिल ले एकदम। अबे लिया क्या है, कम मिला है? कस हो? हाँ। काल हमरे मेहरारू से तोहार वाद विवाद भय का कौनो? हाँ यार, मार उल्टा सीधा गरियावत रही हमका। के था बिना? जौन खेतों में बसवा गाड़ी है ना, हाँ। वो गाड़ी ही जाने खेतों में गोरू चरा न कराए। हाँ। वो वहीं जात रही यार, खोचा निकला रहा, तनी धोती साया फाट गया। अब वो यार उल्टा सीधा गरियावे लागी वो है। वे यार नयकई साड़ी यार फाट गई होई, यही से यार गरियावत रही यार, लेकिन एक बात दिल पे जिन ले यार। चला ठीक है, लेकिन कहत रही यार खोचा जान के निकारे, बताओ खोचा हम जान के निकारब? अरे, अब मेहरारू जात यारो का समझिए। हाँ। जाए दे तो है भौजिन तो है। यह गर्मी बहुत पड़ता है यार अब। बहुत गर्मी पड़ती है यार, ई बिना बगिया में आए चटाई लइके। हम तो कहते यार, पैसे मिलाओ, ठंडा आवे बढ़िया। हाँ यार। कहत तो सही है यार, निकाला सब केहू। हाँ, ला, 20 है हमरे पास। हमरे पास है तो ज्यादा भाई, हमहू या बस ये 20 ही देब। 20 हमरे भाई, और मिला दे होते हैं। 60 रुपया है। का बा? इनहू आ गया, इनहू से मिलवाए ला कुछ। का कुछ आवत है का? ठंडा आवत है। एक काम करे भाई, तू दे दे, हम तोका दे देबे यार, समझे? अरे चला अबे, वही दिन पी ले रहा, नहीं देहा। अरे यार भाई, जवन तू बराती गए रहा भाई से, वो का के जोड़ा है भाई, बता दे, तोरे घरे तो फंस गया बे उल्टा केस में खुदे तू। यार, ऐसन करत हैं। सही कहत बाटे न। हाँ ना, ले यार, उ 100 रुपयो दे। हाँ, ले, एक धई ले, हाँ। एक हजार ठंडा, जा तू लेके आवा हो। जब देखा यार, हमका ऐसे फंसाए देत हैं। ला, खोला जल्दी हो। हाँ यार, लो, गिलासो ना ले आओ। किस्मत भुलाई गई। ए यार, दिमाग तोरो चरे चली गया, भैंस गोरू है। अब कहाँ पिया जाए के था हम लइके का? गिलास का होए? तो? का लई जात है कि? कहाँ रुकबे? हमार सड़ुआइन नहीं बेरे हम मगाए है। ई का मजाक है? सड़ुआइन आवत है, पैसा हमारे संग मगा के ठंडा लई जा, सड़ुआइन पियावा यार। हम कहती हमार सड़ुआइन आवत रही, तू कह रहा गाड़ी लेके हमार पेट्रोल होमा ना लागी। अरे पेट्रोल लाग तो गाड़िया तोरे रही यार उ। गाड़ी हमारे, पेट्रोल के खर्चा भा? तो है। तो हाँ, सड़ुआइन के हमरे बैठाए रहे कि ना? कहाँ हम बैठाए है तोरे सड़ुआइन के यार? बताओ, हम बैठाए है, ये झूठे इल्जाम लगावत है। गाड़ी बैठाए के लिए एक ना है। अच्छा हाँ, गाड़ी बैठाए के लिए ही ना है। हाँ, तो का छुई ही जो नहीं भरे। आपे समझत जा। पैसा हम तुहिन से ले बता देत ही। घंटा ले हमसे पैसा आया, कहता बिना हमसे लेबे पैसा? पैसा हम तोहका दे रहे, ठीक है? पैसा दे रहे, का करे देवता होता? ठंडा मंगावत है, सब केहू बतावत है, लाई चला जाता है, सड़ुआइन बिना पिया बिना। यार, तू अच्छा, तू फंसाया, उनहु फंसाएन। बता, बता, हमार तो इधर ज्यादा पैसा का, बता, बता, है। कहाँ ज्यादा का? कितना का पैसा था? हमार 40 रुपया का। कहाँ 40 गए? 100 रुपया हम पूरा दिन, कहाँ 40 गए? हाँ, और 20-20 रुपया तो सब चंदा ना लाग रहा है, 40 हमार ना हम लग दे रहे हैं। यार, तू तो छुई के मजो ले ले रहे हैं। अरे यार, छुई का बता, बता, जा, तू चला जा, देखिए अब। हमार बेग तो ऐसे चले कि 20 रुपये। झुरान कोवै सोई जाता है, सड़ुआइन बिना और परेशान है तू। इस तरह मनई साथे बैठे लाए ना रहते यार। अरे यार, आराम से आइस, कैसे यार, गर्मी है यार, होई के खेला खत्म। जेबे में एको टका होए ना, ना यही से अटे। सड़ुआइन लिया यहाँ ससुर के नाती, ठंडा पियावत हाँ दूसरे के पैसा के। 20 रुपये लगाए के 80 रुपया आपस एक साथ। चाहे दे ना, सड़ुआइनिया के महू तू अब चले हुए, डोरा डाले हुए। डोरा नहीं यार, डेरा डाला जाए। हाँ, वह डेरा डाले हुए। हम तो भाई जाब अब 1 घंटा बाद। तू तो दल बदलू है ये, यहाँ फालतू ना बोला। चला हो, कौआ उड़ खेली। लूडो खेलत रहे यार। कौआ उड़ होए। कौआ उड़? हाँ। यार, चला जैसे मन का है। कौआ उड़। कौआ उड़। चिरई उड़। चिरई उड़। इनके मेहरारू उड़। कहाँ उड़े मेहरारू? उड़ती नहीं। तू यार फालतू यार। उड़त ही, लेकिन हमार मेहरारू ना उड़त। चला ठीक है। पेड़की उड़। पेड़की उड़। जहाज उड़। जहाज उड़। लड़की उड़। फंस गए, फंस गए। का हंसता? लड़की का उड़ावता? उनके दया।